जब से काकी चल बसी, तब से जान लो छेदी काका क हाल बेहाल होइ गए। अरे तब अब का किया जा सका जात है? लेव, बहुत कुछ कइ सका जात है, खाली सोचो तब। काव? हम काका खातिर एक ठो लड़की ढूंढे ही, सोचे थे काका के बियाह कराए दी। हम्मे काका के ई हालत देखा नाई जात है। लड़की? अरे यह बुढ़ौते में इनसे के बियाह करी? लेव, काका के पास इतना संपत्ति है और रिटायर्ड आदमी है, पेंशन पावत है, के नाई बियाह करी? लेकिन एक दाई काको से पूछो, बियाहवा करिहैं कि नाई? हाँ, हाँ, चलो पूछा जाए। हे काका, कहित है तोहरे खातिर एक ठो लड़की ढूंढे है, बियाह करबो? बच्चा, वैसे तो हमार मन नाई रहा, लेकिन तोहरे दोनों जने जिद करबो तो कई लेबै। तो फिर चलो, आओ चलो देखि आई लड़किया। हाँ, हाँ, चलो बच्चा, जल्दी करो, ना तो शुभ मुहूर्त निकल जाए। अरे हे काकी, बिटिया के बुलाओ, जल्दी देख ली, देर होत बा, जाई घरे। अरे लड़किया के देखे के ढेर जल्दी परा बा, पहले ई बताओ बुढ़ऊ करत हिन काव? 20 बीघा जमीन बा, 10 ठो भैंस हईन और सरकारी रिटायर है, 30,000 पेंशन पावत है। अरे बिटिया का बुलाई, हम खुदे चलत है तोहरे संगरी। हे अम्मा हे। चुप रह बेटवा, अब जब सरकारी पैसा भेजब तब बिटिया के बियाह होई।